खींच के। ले आ झिनकिया ललकिया रे, ले आ उन्हों भतार काटो का। आज ये पेड़ में बांध के दूनो जने का अच्छे का मेला घुमाइत है। ले आओ तो, ई उछिन्नी गाड़ा हमार जिंदगी नरक कइ दिहिस है एकदम से। मारिस तबाह कइ दिहिस एकदम से, जिंदगी हमार बर्बाद कइ के धइ दिहिस है हैजा काटा। अरे मोटकिया, छोड़ दे, छोड़ दे मोटका भैंसिया। ई जाने रहा, जब हम पाइ गएन तुहें तो कचर दिया, मरिन जाबू तू। ई जाने रहा मोटकनौ, जौन तो हम्मै घिर्रा के लइके हमार पूरी पिठिया पे कटि गए है। ई बताइ दी, जो तुहें पाइ गएन ना, दबोच देब गटई उटई, तू मरिन जाबू। ले चलो जिज्जी, बढ़ाओ आगे बड़े जने के, बढ़ाओ, तीनों चमेला टमेला के हमें सब घिर्रा के लाइत है। ले चलो बड़की जिज्जी तो, आगे बढ़ाओ। अरे अब नाहीं कुछ करब हम दादा, अब नाहीं इनके डल्लफवा बैठब, हमें छोड़ दिया जा तोहरे सब जनी ददई, मार डरबू का हमें दादा, हमार कउनो गलती नहीं रहा है, अंगनू टंगनू कहिन हमसे कि बैठ जा, चलो तोहे घर तक छोड़ द्याबै हम, हम तब यही नाता बैठ गए, नहीं हम बैठित वैठित ना। अरे हमार मैया हो, बचाइ लियो हमें ददई। अरे झिनकिया, जा तो रस्सी ले आ तो बांधा जाए इन्हें पेड़े में, और फिर डंडा से इन्हें दूनो जने के पीटा जाए। जा ले आ रस्सिया तब। हाँ बड़की जिज्जी, हम जाइत है रस्सी लावे, तहले तुम जौन है इन्हें दूनो जने पेड़े के लगे खड़ा करो, हम रस्सी लेके आइत है दुई ठू अब्बे। तसला भर जलेबी मूड़े पे लाद के तमाम सामान लेके बड़े जने दिहिन, तब भतार काटो नहीं कहिन कि हमका ना खरीदो ई का कुल। नहीं जब बड़की जिज्जी देख लिहैं तब बोलिहैं, मरिहैं, पिटिहैं तुमका, तोरे घरे कलेश होइ जाई। तो बतावत है राही मिल गया रहा है, उ कुल समनवा तोहर भतार खरीद के दिहिस रहा, जौन तुम लादे आवती रही वो डल्लफवा पे। ले आ रे ललकिया, ले आ, एक ठो मोगरा तू ले आ, मारू भतार काटी कपार ओपार फाटि जाए। इनका बहुत डल्लफे बैठे शौक लागत है, आने के मर्दे कमान इन्हें खाए में बड़ा नीक लागत है जलेबी, ये भतार काटो खइहैं, मेकअप का सामान ये खरीदिहैं, इनका आज मेकअप हम करवाइ दीत है, रहि जाइँ ये। अरे बड़की जिज्जी, हमका माफ कइ दिया बड़की जिज्जी, हम तोहरे गोड़न गिरित है बड़की जिज्जी, अब दोबारा यह मेर गलती न होई हमार बड़की जिज्जी, हमका माफ कइ दियो। ये जब जलेबिया मेकअप का सामानवा कुल चूड़ी उड़ी धोती वोती खरीदी रहे तब नहीं जानी रहे, तब तो बड़ा नीक लागत रहा। अब का माफी मांगत हो भतार काटो कहूँ के? तब जलेबी तसला भर खरीदवाइ लिही, एक आध किलो नहीं बहिनी, तसला भर जलेबी खरीदवा लिही ना, पूरे वंश भरे खातिर अपने खरीदवा लिही ना, जान पड़त रहा कि सब जने दुइ चार रोज बैठ के खइहैं। बहुत नीक लागत है तोहें जलेबी ना, अब्बे खवावा जात तोहें यही जलेबी आज। मारो मोटकना मारो, जब कहिया दाँव हमरा लागी ना, तब देखे तोहें केस मारब हम। आज का मार भुलाब नहीं मोटका, ई जाने रहेउ, इतना बड़ी गलती हम नहीं कइ डारेन रहे। हम खाली उन्हें बैठा के लाव रहेन डल्लफे, हम कुछ खरीदे उरीदे नहीं रहे उनके ताईं। ई जाने रहा मोटका, जौन तू गलतफहमी में हमें पीटे हौ। मारे मोटकिया, मारी करे हैजा काटिया का, ई बहुत सफाई दियत है, दलिदरवा उछिन्नी गाड़ा ई, भगवती गाड़ा कहूँ का है। मारे काठू मोगरा और मारी करे, तब ई करे होश ठिकाने आई। उनके इतना पैसवा हइये बा कि उतना सामानवा खरीद लेती, उछिन्नी गाड़ू कहूँ का है। ई का माई, तू भैया के तरफ से नहीं बोलतू, भौजी के तरफ से बोलत हौ? और मारे कहत हौ, हुआँ कतना मारिन, आ घिर्रौता लइके आए, उनके पिठिया भर छोल उठा हुए, ओकरे बदियो तो कहत हौ मारे नहीं और। जाओ माई, यहू मेर महतारी हो जौन अपने औलाद का मरवावत हैं, अपने सामनवे। तुम तो चुरकहा चुप्पे रहियो, नहीं पकड़ब अब्बे तोहार झोंटा, आ यहाँ दो चार पटकना तुमका लगउबा जाबू सही होए तुम, ई जाने रह्यो। बताइ दीते तो चुपाई मार के खड़ी रह्यो। हमार जौन मन कही तौन करब हम। ई उछिन्नी गाड़ू ऐसे अपने मन का हरदम कीन करिहैं, और मोटका पतोहिया हमार कब तक सहे? मारे ना इन्हें, इन्हें मारे अच्छे कि इनका हाथ गोड़ तूर के बैठाइ दिए कुछ दिन, तब इनका पता चली उछिन्नी गाड़ू का। अरे माई, हम तोहर बेटवा हई, आ तू यह मेर कहबो अपने बेटवा का कि मारे खातिर? अरे माई, मरि जाबे, तो किहका बेटवा कहबो? अरे माई, कहि दियो छोड़ दियो मोटका से, नहीं जान लियो माई, जब हमरे हाथे आइ जाई है मोगरा ना, तो मोटका का अच्छे का पीटब, ई बता दी, तब केहू बचायो ना पइबो। वह तो बड़ा दुख बा बेटवा, जौन तू हमार बेटवा हुआ, उछिन्नी गाड़ू, नरदहवा गाड़ा, भगवती गाड़ा कहूँ कहे। मारे मोटकिया, एक आध मोगरा अउरी करे जड़ हैजा काटिए के, उछिन्नी गाड़ा के फाट जाए कपार वपार। बतावत हैं कि मोटका का हम पीटब जो यह मोगरा हाथे आ जाए। पहले अपना का तू बचाओ, उछिन्नी गाड़ू मिर्गहऊ, तब जौन है मोटका का पीट्यो। जहिया मोटका का हाथ लगेबो, तहिया हम तोहार है हथवा तूर के धई दिया, बताए दीत है। अरे हे मोटका भैंसिया, छोड़ दे हमरे पतोहे की, बताए दीत तुमका। ई जाने रहा, हो देखो, कैसे घर भर मिलके हमरे पतोहे का बांध के मारत जाती हैं। का करिन हो जौन तू सब जनी यह मेर मारत हो? आओ चुरकहा बूढ़ा, आओ, तोहरे कमी रहा है, आओ। पूछा अपने पतोहे से का करिन है, अब्बे बतइहैं वही। ई जाने रहा, बहुत जलेबी उलेबी खाए में तोहे सबका, आने कमाई के जलेबी खाए में बड़ा नीक लागत है घर भरे का। पूछा अपने पतोहे से का करिन है, वैसे को थोरो मारित बाटे हम। ए मोटका भैंसिया हथनिया, एक बात बताइ दी तो सुन लियो हमार। ई बताइ दीत है, उन्हें हम पैसा दिहे रहे तब म्याला गए रही, समझियो? और तोहरे मर्दे कमाई पे नहीं गए रही हैं। अरे, जे कब्बो जिंदगी में शहर कहर कहूँ कमाए नहीं गए, ते जाई हुआँ दूसरे मेहरारू सामान खरीद के देई। पहले वो अपने जी खाई लिहे, तो दूसरे खरीद के दे, खुद के ठिकाने नहीं है। आने का जनी का खवा दे हैं उछिन्नी गाड़ू, यहीं घूमा करत ही अहर वहर, मुँह मारा करत हैं। चुपाई मार के हियाँ चली जा चुरकहा बूढ़ा, नहीं बे यह चुरकहा पकड़ के तोहार ना, यही पेड़वा में दिया बाँध तुहू का। अब तुहू दो चार ठो मोगरा दे दीन जाए, बजाबू तू सोझाए, ये पहिले बताए दीत है, या तो चुप मार के हियाँ चलिन जायू, ज्यादा बोलियो ना। अरे हमारे सासू अम्मा, हमका बचाई लियो ना, ये तीनों जनी मिलके हमका मार डरिहैं, मोटका भैंसिया तो हमका मारिन डरिहैं, हमार अम्मा, हमें बचाई लियो दादा। छोड़ दिया मोटका ना, अब्बे जाओ ना थाने जाए, पुलिस बुला के लेके आउबे, घर भरे के बंधुआ के वहीं पिटवाउबे, फिर जाने रहे जौन हमरे पतोहे का मारत बांध के सब जनी। अब छोड़ दे, बताई दीत है, वहीं तोहार सबका भलाई है। जा चुरकहा जाओ, जौन मन कहे तोहार पुलिस बुला लाओ, चाहे दरोगा बुला लाओ, कोई डराइत नहीं है, ई जाने रहो, जब इनका गलती है तब मार खइहैं, ई बताए दीत है पहले न, अहिया ज्यादा कुछ बोलेउ ना, नहीं तब तोहरा चुरकिया पकड़ के लटक जइहैं हमार पतोहिया, ई बताए दीत है तुहैं।